हे कल्लू, हे भाई, चलते जवन बाटे है, उहे कुल लड़की वे खेलत हैं, अपने सबे बैट वैट लइके आई जा, तो ही खेल जात है। ऐ चरई देते हियाँ छकड़ी बोकड़ी जहाँ चरत हैं, चरई दा। आओ चली सारे खेली आई दोनों मिला, चल। तू तो खेले चलबे, अब बज के होई जाए, देख लेना तो मारो खाई खोए दोनों जने। देखत है आरी बगली सबके खेत जोता बोआ बाटे, कुछ ना कुछ फसल लाग बा। अब मार खाई खोए घरे तक रहनो जाए भाई, हम ना जाब तू जा, लेकिन हम ना जाबे खेले। तब सारे नहीं के का कहा है कि घरा से चला आओ, चले जा खेल आवे खोए, घरे से तो कहें चलाई खोए। कहे रहे हैं लेकिन चलब ना, अब मार खाबे हम चलब ना, तोका जाए खोए तू जा। घाम लागत होए बतावा, छाता ओढ़ाई लेई। नाहीं, हमरे घाम ना लागत, तोहरे लागत होए तो ओढ़ ल्या। देवरा ढोढ़ी चटनावा, देवरा ढोढ़ी चटनावा। सारे नहीं के करत रहिए कुछ और मुनुन मुनुन का यानी का गावे लगी हैं। हे भाई, हमरे घाम लागत बा, हम जात हई छाता ओढ़े, तोरे ना लागत बा तो ना ओढ़ा। हे भाई, कल्लू ना अइहें, हम आवत हई, हमरो खेल कइ लेत जाया, तो सबके साथे खेलब, इनके सारे साथे आए हैं खेले ताई। कहो दूनो जने इहे मेर चरावत है छगड़ी बोकड़ी, जा देखा हमार केतना नुकसान कराए है। अब्बे जाइत है आज तोहरे घरे ओरहन लइके, ओरहन लइके जाइत है दूनो जने के घरे, दूनो जने हमार नुकसान कराए कराए बैठे हैं, एक्को छगड़ी बोकड़ी हाकत नाय हैं। जा देख के आवा, उहे तहार दूनो छगड़िए काव करत हैं, हमार केतना नुकसान करे हैं, बहन कलिए धान बैठवाए है और नन्हल के पूरा नुकसान कइ दिहीं। इतना नुकसान करे हैं ना, पूरा असूल लेब असूल। हमरो नाम है छेदी, हम अइसन वइसन नाय है, हम ना असूल लेहत बताया तोहरे घर से। अरे सार, अरे सार, वो छेदिया आई गया, देखा था कैसे बोलत बा। सार कहाँ गई छेगड़िया जौन छेदिया आई के बोलत बा? देख दोनों मिला बतियात रहे, जाके ओकरे में पहुँच गई। और ई गाँव भरे में सबसे खराब बा, सबसे। अब काव करी यार, अब तो भाई डांटो खाए खोए, मारो जाए खोए, बस दादी जान पइहैं, तो जान ले अब एको करम न छोड़िहैं, ई सार जाए बताए जरूर घरे। जाइत है हम यही लागे, दोनों जने के घरे बताए कि आइत, यही लागे जाइत है। और कहित है आपन आपन लड़का संभार ले जा, तो सबके लड़का उहे देख ल्या काव करत बा, हमार केतना नुकसान कराए बब्बे। देखा, आज यही लागे जाइत तो लोग के महतारी आए के देखें। हे छेदी काका, जानत है, यही दोनों जने बतियाए लागे चली गए छेगड़िया काका, हमरे घरा ना कहा। सारे उठाए के पटक देब, मर जाबे, तोहरे घरा ना कहब। काहे हमार नुकसान कराए है रे? काहे नुकसान कराए है? अहे छेगड़ी लइके जब ना संभार पउता त काहे लइके आवत है? पिल्ला इसके। अरे छेदी काका, बताए देबे, हमरे सब घरा मार खाबे। ना बताया काका, एक्के दिन नुकसान किहे बाटे, अब कहियो न करे पाए। हे बे हे, चल भाग चल घरे, चल जल्दी घरे भाग चल, नाहीं तो बहुत डांट खाई खोए। जाइत है, जाइत है, अब्बे यही लागे हम बनवारी स्कूल बताइत है, जवन तोहरे सबका छोड़ाई देत हैं। चल परत जइहें पेहटा ये सत, चल परत जइहें। बतावा भइया बहिन, काल ओमे हम 5-6 हजार रुपया फुकाए है, हाँ, हमार तो रुपया फूक गए, इनके लोग का काव लागत बाटे, ला ला छगड़ी बकड़ी कई देहें, नुकसान कई दिहिस। सारे ना संभार पउते तो अपन घरे नाय बैठा रहते। का जानी का घरे वाले छोड़वाए दिहें, लइके जा भइया, कमाए आवा। जाई तनकी देखी तुम्हार पतोहिया काव करत बाटे, तनकी पतोहियो के लगा चली जाई। आज सुबेरे से एको दाईं देखानी ना, ओहनन का जानी कहाँ हई। हे मलकिन हे, उहे जवन दुइ ठो पेहटी पेहटक छगड़ी छोड़वाए देहे हऊ, देख ले हमार केतना नुकसान कराएन। अबहिन कल्हियाँ दसन हजार रुपया फूके है और 2 बीघा खेत बैठाए। और ला, जा देख आओ, हमारे आधा खेत मारे हैं, धान नुकसान कराए देहें। अरे, जब ना चरावे लायक रहत हैं, तो का करे छोड़ाए देत जात है घरे वाले? घरे वाले पेहटी पेहटा जेका पइबे, वही के पठाई देबे, जा चला जा भइया। का भय बुढ़ऊ, का भय, काहे गुस्सान हया? चल, अही लागे तोका हम आपन खेत देखाए के आई, केतना नुकसान कराए हैं। आवे त बुढ़ऊ, आवे दे, आज उनके सबका तो हम बताइत है। दोनों जने के हम सहेज के पठाए रहेन है कि आरी बगले धान ओन सबके बैठा बा, खेत बारी जोता बोआ बा, और संभार संभार के चरावत जाया, केहू के एक खुचकुनी न नुकसान होए पावे। आवे दे आज। नाहीं तो मलकिन आपन छोड़ावा ना करा। अरे अब भैया छोड़वाई देहे है बुढ़ऊ, अब आज के बाद ना छोड़वाइब। अब हम्मे जाए के रहे, हम अपना लइके जाब, लेकिन एन्हन का हम छोड़वाइब ना। एहने दोनों बही पारे हैं, अक्को ना सही हैं। दादी, दादी, हमरे सबके छेगड़िया चली गए है के, उनके काका के हम धान खाए लीस, काका बहुत गुस्सान हैं। आवा निमहुर काटू, आवा दोनों जने के आज हम बलि दइ देब दोनों जने का। एमने तोहरे सबसे एक काम नाय होत है। चल बे, चल बे, दादी गुस्सान है, निकल ले यहीं से। चला, चला दहिजरू के पूत, देखी त कहाँ तक चलत है, चला। बजाई तोहरे माई से कहित है। चला बुढ़ऊ, आज इनके सबका हम नसिया तोड़वाइब। हाँ तो मलकिन मारे गरिया कुछ न मिले, हमार नुकसान दई दहू बस। अगर भैया लोग हमार न दिही 4-5 हजार रुपया, तो हमार नाव है छेदी काका, हमार नाव जानत जात है। अरे हम लइके रतिया के ना, जब इनके में बुटाक्स डार देब, पूरा धनमा जरि जाए, जवन बैठाए हैं, लइके जाब एक शीशी बुटाक्स गिराए आई, पूरा पूरा जरि जाए, बरि जाए धनमा। फिर चलत है मलकिन, हमार 4000 रुपया दई दहू। दहिजरू के पूत रुपया लइहें, का इन्हें एको नुकसान भवा कि ना? रुपया लइहें और आनो देहें, रुपयो लइहें। सजि धन सुतली ओ बरिया, सुबेरे उठी बोल, सुबेरे उठी बोलई हो। ससु आज सपन एक देख्यो, सपन मन मोहक, सपन मन मोहक हो। बैठी हऊ हियाँ गौनई गावे, और दुई जने के पठाई देहे रहू के छेड़ी बकरी लइके। काव सिखाई सिखाई पठवत हऊ, जाए के छेदिया के मान के धान नुकसान कराए हैं, आय को रहना देत बा। कहत बाटे 4000 रुपया दई दहू। और जानत हू दुलहिन, उहै छेदिया, अगर न देबू ना तो तोहार दुई गुना नुकसान करे। का भई बूढ़ा, कलुआ, उ कलुआ काव कही, अब्बे आज उनका हम बताइत है। नाही, जाए के छेदिया के रुपया दई दहू, पहिले तो हम इहे कहबै। हे बूढ़ा, बड़ा रुपया वाला भा है, बहुत रुपया वाला भा, उनके कितना नुकसान के बा, अब्बे जाइत हम देख के आइत है, तब बताइत कितना नुकसान भय बा। ओका हम बहुत अच्छी तरह से जानित है, अगर एक पूजा नुकसान भा होए ना तो 10 पूजा बताए। जाने के तो हमहू जानित, लेकिन करी का, बहुत हरामी बा गौवा भरे में, जानत हो। अगर ओके एक पूजा नुकसान भा होए तो तोहार 1 बीघा नुकसान करे हो। एकरे नाते हम कहत है दुलहिन ओके पैसा दई द्या। चला अब हम जाइत उनके खेतवा देख के आइत है ना। ओकरे जरकस बा जौन लड़की वो छेड़िया लेके चला गए, सयान के होत है तब ना बोलते हैं, तब उनके बोली ना निकलत। लड़किया चला गए रहा ना, लड़के गए उनके जरकस ही होत है। इतना हरामी है हम कुल जानत है। तब जाए अब तू जानो, हम ना जानी तो बताए देहे। जात है देख के आइत है बूढ़ा, यही लागे हम जाब उनके खेत देखे। जा, चाहे जवन करा, हम ना जानित।